ए बिट्टी, बिट्टी हो। आई चार ठे बर्तन बा, धोई दे तू, और अम्मा के यहाँ नाश्ता बनोई बा, बन्ने हमार मूड़ पिरात रानी। तोहन देखात ना आवे का कि हम लिखत पढ़त ही? लिख पढ़ा, तनी से बर्तन में धोई ले तू, भाई मैं आराम होते हम खुदे और कमवा कई लेबै। जाए का अपन कई ले। ठीक बा। देखा ताही पढ़त लिखत ही, चल देई मुँह उठाए के, चला इनका बर्तन धोए दे, खाना बना दे, न परवा कई दे। सबेरे से इधर गंज का करत रहा थी, लाज लागत नहीं। ला कई दे बगाई जाबू। बराबर अचके हमसे चला ना जात बा। तोने प अम्मा कहथिन काम तोहसी ना होवा करे, बिट्टी के कह देवा करा, कई लेवा करे। और बिट्टी सुनबे नाई करतिन, जाए दे। ये भगवान, आज एक तो बहुत जड़ात बा हमरे, बुखार हो जात ना, एकदम हमार दिमाग खराब हो जात। लेकिन का करी, न करब त के करे? अब न माजब त अम्मा आई के माजे लगी हैं। और हम ना चाहित कि अब हम घर में बिटिया पतोह सियान सियान रह के और अम्मा चलन बर्तन माजन जवन हो गई। ये सब कहे कि जौन है बूढ़ा से बर्तन मजवावत है। अरे मोरी माई रे, हालत खराब हो जाता। ए बिट्टी, बिट्टी हो, सुनता नाई हन, काव करी, हमार एकदम मूड खराब हो। अरे छोटकी दुल्हनिया। का अम्मा? अरे तोर मुड़वा इतना जरत है, का जरूरत तोके बर्तनों माजे के रहा? अम्मा, का करी, इतना बर्तनों पड़ा, बहुत हमरे बुखार, मुड़वा बहुत उतरा जाता। हाँ, उठ, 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 रात में चल, उठ, उठ, माजी ही, बिट्टी भेजत हथवा धोई ले अम्मा। हाँ, धो। ए अम्मा, माज ले, बिट्टी से कहे, बिट्टी का तइन जा माज ला अपन। उठा, चला, हम मजवावत हन, माजे ना, काहे ना माजे, चला। उठा, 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 उठा। बतावा, इतना बुखार तपा ताटे, तू आयो बर्तन। चला तू, ओढ़ा। ई खड़ी बोलो तो बतावत है। जाए दे अम्मा, बिट्टी पढ़त है। अरे, ओकर तभी ना सही तो तै लिखे बैठी है, ना कहत है वो सब काम धंधा कर ली, बर्तन चूल्हा हम। हाँ, तो हम ही बैठी है, तो चूल्हा चौका कर, बिना पढ़ाई लिखाई ना करी, पेपर आवत बा मुड़े पे। पेपर आते तो एक दिन बर्तनो चूल्हा कर दी, तोहार पेपर पिछड़ जाए। हाँ, तो तू कह लिया, बड़ी ज्ञान वाली भाई हुआ है। उठ, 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 जल्दी, जल्दी। हट जा, जल्दी उठ। नंगिया हटा। ना जाबे? पतोह चढ़ाई धरे हैं मुड़े पे। झोटा कबार खाई के समझो। लगा मम्मी हम मार दे जानू आई। बतावा तो नहीं मनमानी होई के बस हमारी। मनमानी होई गई है। बस। पढ़ाई लिखाई बस, फीस पानी हम हो ना दे। उठ, उठ, चल, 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 बर्तमान। हम घरे छोड़ खड़ गया। हम रहब ना तो जाए दे अम्मा, अम्मा जाए दे, जाए दे। तू ओल, ओल, तू दुल्हन था, ओल, ओल। जाए दे अम्मा, हम जाते। ओल, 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 कमरा, ओल, ओल, समझू? वो आई है न, कैसे नस नहीं, उनकर हम निहाल काई दे बाबा, है कि रुकी रहा ये। जाए दे अम्मा, बिट्टी कुछ दिन का। तू ओल रह, हम आवत है ने, रुका। ठीक बा। मुड़ो पिराता? बहुत ज्यादा पिराता। तेल दे दे? रुका, तेल ले आते हैं। तेल दवाई। बतावा अम्मा, हमार हमें बिना हमेशा मरत रहत इन, कितना करत इन हमें। ओल रह, ओल रह, ओल रह। रात अम्मा दवाई खाई लेब हम। अरे दवाई का? अच्छा थोड़े दवाऊ अम्मा तेलवा। इहे मथवे पिरात अम्मा बहुत। रुकी रहा था। बिटिया मनमानी, ई कौन भल पर हो बिटिया मनमानी हो जाए? बा, सेवा पानी हमें धक झिझकार दे, माँ पढ़ाई लिखाई नुकसान हो, उनाए ना ठिकाना रहता है। देखा था ओकर तबीयत कितना खराब बा, बुखार के तो कितना भाव बाटे। हाँ, तो गोड़ मूड़ दबाए दे अच्छे से, हाथ गोड़ मीज दे। आवत है तो ना हम लड़कन के नहीं है। मीजत है ये मार पतो है, कल तू तो चल जाओ भतारे खिया, ये रहे मार सेवा पानी करे, हम एक लोटा पानी तो ये देना। सेवा पानी तब हमें का झोंकत रहा तू, करे जब तक हो तो तक करा। घंटा करी ही। हम अपन पढ़ाई लिखाई करब। आइन बढ़। पैसा उ जो तोरे खाता में तोहार बप्पा लगाए देते ना, उहे मनमानी हो जात हऊ तू, और कुछ ना। जाए दे अम्मा जी। दे हो ना, तू तो ना दे हो, तू जिन बोला कर। हाँ, तो रुकी रहा, तो हम बोलाऊ। खाना पानी जहाँ बंद करे ना, अपने आप आईती माई जाबू तू। जाने तरह तू निहाल करता हूँ हमें। ओलरा बस कर अम्मा, ओलरा सही। हाँ, ओलरा। एक कमरा ओढ़ी ला, ओलरा। अरे रुक जा अम्मा। हाँ, ओलरा। भाई इनके कैसे ना मजी बर्तन, आज इन्हें मजवाउब ना। अम्मा गईन, जाए देतीन, झूठे ओकरे पीछे पड़ी आइन, आराम हो जात, हम करी, तू सुने वाली लड़की थोड़ू नहीं। केहू दुख तकलीफ नाहीं समझतीन। अम्मा गईन तो। आइन सब जने, खाली हमहीं के लखे हैं, पतोह रखे हैं, खाली सेवा पानी उनकर करे बिना। पुच्ची, ए पुच्ची, लिया कान खजुआत का, लिया खजुआई दे। लइ आओ। तब का अपने हाथे लपटिया ना उ? लइ आओ। का सू? आई रे, कितना चोट लगा बा या। हाँ। साफ होइ गए? का रे, आई देखा। पागल है, हाँ? पागल है, हाँ? का करे है? कुकुर बिलार खिलावत हूँ। मनमानी भई हो, हाँ? मनमानी भई हो। कुकुर बिलार खिलावत है रे। हाँ, का करे? तू तो पतोह से बैठी हो अंडा के आई। हम क्या कैसे आई? हम पतोह से है। तू कौन काम ना, काम धंधा ना कर सकत है? ना करब, ना करब, जा। ते मनमानी हो जा। हाँ, हम मनमानी हो गई। कुछ दिखात ना भाई, मार दे कपड़ा फाड़ देते, मर जा तू, मर जा, छूट जा। तब पतोहिए मर जाए। हट भाई हो, तू कौनो काम धंधा ना करत हो? काहे करी, ना करब। कैसे ना करबे? वैसे ही। हाँ, धंधा होता तो भाई निहाल तो हम करी थी। निहाल करी ही। कमो के करे बताओ, ओकरे बुखार भवा, मूड़ पिराता, तू काम करे? काहे ना करी? ओलरत गए त ना दा, आराम से ओलर ओलर गोड़ हाथ मिजवावत ही। पड़िया एस तू पल गए हो, काल तोहर बियाह कर भतारे खिए चली जाऊ, चट्टी चेंगी चेंगा दे दू, केकरे जंगल करबू बतावा? जैसे तू करता हूँ ने अपने पतोही को, वैसे अगर हमार सास ना मिले, जहर दे देब, जहर दे देब। जहर। चलू तो हई। बता ते अपने बूढ़ी जहर दे देबे तै रे। अरे हमरे राम रे। ई मनमानी हो चुकी बा। उहे ओकर भाई के बोलाऊ, उहे एकर भाई एकर आइती में करिही, न ती मनमानी हो जात, त कुकुर बिलार खिलावत, पढ़े लिखे बैठ जा, कहे काम ना धंधा, ऊपर से कहत बहनी बुढ़िया के जहर दे देब। अरे हमरे राम। आइन बड़ी, ये हमार माई यही दुश्मन लागत है कुकुरी। मैं बताई था ना माई के, लोलरी है जोन। का है? बहुत और तबीयत खराब बा, तोरे वजह से आज माई हमें मारत बे इतना। माई मारत है त का भा मारत है, काम कई इतना ना तोहर तबीयत खराब है तो उठ बैठ ना बन जात लगू हफसई। अरे बिट्टी, कही एको दिन त बनई भला खियाऊ है। काहे बनई खियाई? केथा बिना तू आई हो? ताना त मार तू, एको दिन बनई खियाऊ है। बोले बिना कैसे सर पर सर पर करता ही? सर पर सर पर, पहाड़े से कपारे पे चढ़ी जाते हैं, बियाह शादी करे लाए होई गए, ओका ना समझ में आवत है, दू ठे बर्तन धोए के तो खाई ले गए। धो ले अपन, हम काहे करे, तोरे घर नौकर है क्या? नौकर ना आई हौ, लेकिन कुछ सीखे के चाहे। हाँ, मैं तू रहा सिखावे के, हमरे आवत है, और ना करब यहाँ। तो कहाँ करबो? जहाँ करे को वहाँ कर, का करे तोहर से गुलामी करी हम। जाए के बर्तन दू ठे बा धोई ले, अम्मा ना धोवे बर्तन। तू धोवा, चाहे बड़वार अम्मा रे। धोवे। समझ गयो? चाहे तू धो, चाहे तोहर अम्मा धोवे। काहे अम्मा सेवा करतन, जा करा अपन। बड़ी अम्मा वाली तू ना गाँव घूमत घूमत ना एकदम मन बढ़ई होई गई हाँ, हो। का करबू? का करबू? का ते बिट्टी, जुबान संभाल के बात करा। ना संभालब, का करबू? तू भौजाई से इसे लड़बू, इसे लड़ जात है। हाँ, तो तोहरे वजह से आज हम इतना डांट खाए हैं। डांट खाऊ, अच्छे भी ना डांटे हाँ, ना। तू आज हमें अच्छा का बुरा सिखावे, ठीक है? तोहार महतरिया डांटे ना, दूसर केहू डांटे तोहरे वजह से इतना डांटे ना, कबो डरती ना इतना। हाँ, तो वही कपारे चढ़ाई धरे रही न, वही आ तू फायदा उठावत है। फायदा उठावत है। तोहरे वजह से कुल बोली नहीं है ना, जान लो हमसे पंगा जो ना मार मुड़ देते हैं, समझ में आई? ए अम्मा, कहीं तोहर महतारी, कहीं दूसर के थोड़ू कहे सा। तोहरे वजह से कहीं ना, और ये बीमार है माई। अब खच कह दे, जौन हाथ हुआ उतना हाथ कंट्रोल कर लो, काट दे भतवा ऐसे मारो झुलाई के हाथ ना। हट, पागल कहीं के। तू पागल। शर्म नाहीं आवता, पहाड़े सोई गइन, कपारे चढ़ी जाइन, भतारे किहाँ जाई ले आए। भौजाई के ऊपर हाथ उगावत है, शर्म त बा ना एको पैसा के। हमरे बदले तू चली जा। जाओ, जाबो तब पता लागे कि ससुराल के रोटी कैसन होत, जौन ये बैठी आऊ ना, बैठे बैठे लीलत हूँ। अम्मा हो, ए अम्मा, ए मर गई, पता नहीं कहाँ गई, अब्बे चलते ही देखत ही बताई था। ई ना ते कहत रहे, "अम्मा, हमें बर्तन धोए लेबै जा।" आखिर ना अपना धोई, ना बिटिया धोए, धोए के हमही के पड़े। हमार दुख तकलीफ के समझे वाला बा यही घरे में? कहा ना आई ने, अपने माई बाप, भाई बहनी जैसे केहू न समझ पाए, कितना वो अच्छा समझत रहा। माई बाबू यही कहन, "चला बिटिया घरे जाओ, एक छोटवा ननद बा तो अपन बहिन समझ के रखो, और वो तोहरे संगे वैसे ही रहे।" लेकिन ये हमई ने मारे ने एकदम बर्बाद कर दिया है। अब्बे हम चलते ही तब बताई था अम्मा कहाँ है। कुल तो कुल बताओ, मुँहे से लड़त रही ना, आज हमरे ऊपर हाथ छोड़ दीन। ये बड़ा निक करतब सीखे हैं। आज हमरे संगे करतन, बिहान जाई देवरानी जेठानी संगे ये हाथापाई करी, वो लिया फिर लिया झोंक दे, "ला भैया जा, चुरा माई बाप के ऊपर।" अरे का कही बेटवा, बहुत मनमानी तोहर बहिनिया होइ गया बाटे ही घरे मार। और छोटकी को तबीयत खराब रही, त हम कहे बर्तन उर्तन माज देते, तवन जाए कुकुर खिलावत रही, पुच्ची जवना खी हवे, वह पुच्चिया खिलावत रहे, ओकर काने में खूट निसारत रही। तब भैया, हाँ, नाही बिना तोहरे सबके उ माने ना जाना। आज जब दुई जने में से एक आध जने अउबा तब सही होई। का अम्मा, कैसी बतियात हो? बच्ची हवे भैया के। अच्छा। हाँ, नाही तोहरे दुलहिन नाहिन बैठिन अम्मा भैया। रख दा, उनके जिन कुल बतावा, टेंशन होए उनका। अच्छा ठीक भैया, रखा जाना, अब हाँ बतलाओ लाला। का भरे बताओ? अम्मा फोन जिन लगावा करा, छोटी छोटी बात के लइके जान दू, उनके टेंशन हो जाता। हम ना चाहित कि अब वो दुई पैसा कमाए के आन, अब ये घरे परिवार के टेंशन लेके बैठा रही, त और आगे काम कैसे होई? अरे हम उबियाई गए बहिनी, ऐसन बिटिया हमार जी उबियाई ना आए बाटे, हम त एकदम पागल होइ गई है। जाए दे, उबियाई ना आई ना अम्मा, भाई हमका बुखार रच के आराम भवा बा, हम चलते ही माथ धोई लेबै। अम्मा ई आदत हमें अच्छा नहीं लागत, कुल त कुल रहा जे हमरे पर हाथ उवाई दीन है। हाँ। फट से मार दीन है, ईच के हमरे मुड़े ताक के जवन हो गई। बतावा ला। अरे, का हमारा बतिया न सुनाता, एकदम मनमानी होइ गई जानू। तोहर ना आराम होत रहत जाए, मैं ही बर्तन माज धो लेत हई। नहीं अम्मा, तू रहत माजे के हम जाते ही माज लेबै। लेकिन बतावा। आदमी से कुल जिन बतावा करा हमरे, हम सोचित ना, हम ही जरत मरत है, हम ही जरत मरत है। उनका दुई पैसा कमाए गया, कम से कम अच्छे से कमाए खाए अपन। ऐसन करब, ओकर शादी के खटाऊ हम। शादी के खटाऊ भी रहे तो कहाँ उनका ठिकानवा लागे, यही कुल बाटे। कम से कम उन्हें केहू कतौ छोड़ देते, उनके महीना दू महीना बिन कम से कम केहू के लगे जातिन कि उन्हें समझावे वाला रहते। केहू समझाए, केहू न करे, दुआहल उहे गला कई खटाऊ, भले बिटिया हो लेकिन जीव विवाह अरे नाही अम्मा, तू महतारी हो, कैसे बोलत हऊ, ना निक अरे उ नरक मचाई देहे बाटे, बतावा तोरे ऊपर हाथ छोड़ भौजाई महतारी समान होत है। तो अम्मा हम माज लेबे, हमें जब तक आराम रहे हम अपन काम कर लेब जानू। जा अच्छा तू बर्तन माजा, वो बेहोशी एक टाइम खाना बनवावा, खाना पीना, नाश्ता, झाड़ू पोछा, पूरा काम, साफ सफाई सिखाओ के। एक ई जिम्मेदारी तोहरा, जा बर्तन माजे सो जा माज ले, एक टाइम पहले अम्मा देखो गई न कहाँ। चल ठीक बड़ी तेज से पट्ट से ऐसे मुड़े मारते ही हमरे निकरी नहीं है। बतावा, इतना हाथ ओकर छूटे लाग बा। हाथ छूटे लाग अम्मा, ठीक है, लेकिन कम से कम आज हम भौजाई ऐसा ही लेते बिहान ऐसे जइही जहाँ ऐसे करी के अच्छा लागे। नाही, बेकार हम था करब, तू पहले जा बर्तन धो, एक टाइम ठीक बा अम्मा, जा देखा, हम जाते ही माज लेई बर्तन में। हाँ, एक टाइम ओकर खाना बनावे के हम लगाऊ। ठीक खाना बनवावा। पहिले सोई गई, सोची से जाए दे, जाए दे, जवन हो गई, ननद हईन, ननद हईन, कपारे चढ़ी जाती हईन। सुरुवे से महू आए बोले नाई कबहूँ। का हो मावा, मनमानी भई हो, कैसे तू ओकरे पर हाथवा छोड़ दे रे? अब तू कहता बिना हमरे ऊपर हाथ छोड़ दे, गोटी खींच के मार दे माई, अब जान लू। पटर पटर मारा था वो करे चक्कर में। ओके कहते ना ते मारे है, ई बताओ हमें। हाँ, तो हमें बोले हैं तो हम मार देब। जे बोले ते मार देबे ओके? और का? हम तो बोलू तो तोहर से जोटिए खींच के ना जहिया फाई की दे सही जाबू। मार देब माई, जान लू, बहुत होएगी तोहार। बतावा, ई हमें मार दे, हमें मार दे। अब एक टाइम वो बर्तन माजे थे ना, एक टाइम खाना बनवा, झाड़ू, पोछा, कपड़ा ओढ़ना, सारा काम तोहार। घंटा हमरे भरोसे रह। बजाबू तू, हाँ? घंटा इसी से मारब ना, तोहार पूरा जौन जितनी तू दवा तेज हो जाते, पूरा कमाई हो जाए, समझ लो। ये हमें ऐसे ताका जिन, बिटिया हो, बिटिया हो, सिर जोगवा थे, ओकर फायदा उठाए हमें बोले बिना तोहे बल पर काम करे बिना बल ना बा का? चल, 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 सच बच के चल ले। चल, चल, तोरा जैसे चल, चल, चल। नहीं जैसे इस चोटी जैसे कस के ना, न तो ये मार ही ना उतो। मार नहीं आवा, मार नहीं आवा, भूता तो पहले तोरे करे जब नहीं कह रहा। का चीज ना मरिन जाबू तू। मार नहीं आवा, मार नहीं आवा। मार नहीं आवा, मार नहीं आवा। भूताब ना पहले तोहे निपोरब हम देख ली। निपोरू तू? हाँ। और निपोरवा हम देखब। मार गोटी कुल फेंक दी। अबे तक अम्मा लौटिन नाई, अब जाई हमही माजी, का करब, माजे के पड़बे करे अब। दुलहिन, का अम्मा? कहाँ जात हो बहिन, थाकी गए। थाकी गए, भगवान जाने हम बहुत करमाई खराब करे रहे, से नकम्मी और निघरघट औलाद भई कि एकदम मनमानी होइ गई, को काम करे ना बिटिया, जवन तोसी हुई तवन करा, और ओके छोड़ा, ऊ एकदम मनमानी हो चुकी बा, हमरे बस के बाहर ना आई। उनका लड़किया सड़किया देख के बियाह शादी कई दा, जाए अपने ससुरे जवन हउवे। हाँ, ऊ एकदम उहे करहिन परे ओके हमें। चला ठीक बा, खनवा बनवाबिन का कहीं ने? कहत कुछ न बनाऊ, कुछ न करब। कुछ न करिए? कहत रहे वो भाई, कहत रहे बा तो हई के मारे भाई, बतावा। अब इहे रह के मारे मने कहे महतारी बिटियो मारत। अब अम्मा, हम ढेर ना बोला, मना बढ़ाऊ बुआ तोहरा ही रहा, जाई दा, कौनो बात नहीं, न मजिहैं, हम जात हई माज लेबई। देखत हऊ, पतोहऊ तान तोड़ देस, बिटिया अपने आप के, पर हमार बिटिया एस बिगड़ गई, कहे के नहीं। कौनो ओकर और सीम ना बाटे, इतनी निकम्मी नालायक औलाद हमार निसर गई। ई मनई कहत न, एकदम नालायक। माज ले कुकुरिया, बताओ, महतारी से लड़त हईन, हमहू से लड़त हईन, हरदम ही लड़बात रहत। का है? का? बहुत तो अपने मन को हो गया हुआ है। का रे? खूब माई के हमरा चढ़ाए परी हूँ। देखन ननद, यहू बेइज्जत करत रहे, जैसे तू मारू ना। ये देखा, हाथ जिन उठाओ। बोल, बोल रे। हाथ जिन लगाओ ना, मुंह तोड़ देब। अरे, तो हम दतवा तार ऊपर के निकाल लेब गिन के। लतवा मुंह में डाल के हुर देब, वहाँ जान लू। अरे, तो जिन ना करब। खींच लेब रे। ना करब, एक काम ना करब, ना करब। खाई खाई चार बियान हऊ, खाब, गए हऊ पहिले। खाब, तू अपने नैहर से लेके आ रहा हो का? करे हे देखा, तू ननद हऊ। अरे मोरी माँ, देख ननद है ना, ननद की नाई रे हद जिन पार कर, समझे? हमें हद अबे पार करे ना, जब पार कर देब ना तो यहाँ तोहर रहब मुश्किल हो जाए। ई बताओ तोर भइयवन कहाँ तोर मुँहा दिखाई रे, त ऐसे लड़बे तोहरे लगा बिलियारी एस। ऐसे तोर बियाह कर देब से जब ससुरो लड़बे? हाँ, ताही के लिया चलब ना। बिट्टी, बिट्टी, बियाह जब से भरा, बिट्टी, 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 कबा कुछ कहे ना ये। हट, हट जा, हट, हट। कइले, कइले। ऐसे मारब ना, फट जाबू। हाँ, हमहू मारब ना, तोहू फट जाबू। अरे, अरे, बोल बेटे, बोल, तुम कहा था हमें? अरे, मोरी माई, ले, ले, तो पिछोड़वा लाल करब, ले, ले रे। हमें बानर समझे हो का? अरे, बानर समझे हो? ना करब, आपन कइ लेतई। चुड़ैल यस। इतनी दुष्ट बा, न महतारी सेटत, न भौजाई सेटत अटे। ई केकरे बस में रहे ई हरमिया? हमार मूड खराब होइ गया। अब सोचत रहे का करे, अपने भतारे कई कई टेंशन देई ना, लेकिन अब अपने भतारे से कहा, एके ना कतौ खोज के बियाह शादी कई दे ना, कतौ अरीबे गरीबे लंगड़ लूज जौने पावा वही लाए ले जाए कई दे। अबे तंकर महतरिये कहत रही ना, अब हमहू कहत है, एकर लंगड़ लूजे लाए ले जाए बियाह कई द्या। जब माई गरीबे घरे पड़ी, पलही ना, तब पता चले जौन ये बना बना पावत है, चाप चाप लम्बा भाई है ना, भरा, वैसे बर्तन माई अब ना माजब। और मेहरारू नहीं नकल करत होई, तब मर का हाल ही कर दई। हमहू चलते ही आराम से सोइब, अब हम ना करब। बतावा, इतना हमका दुख पीरा रहा था, फिर भी हम अपने काम में लगी रही थे। चला जाए दा, कई लेते ही, कई लेते ही, बिट्टी हईन, बिट्टी हईन। आज ये जोगवत जोगवत ये हमरे कपारे चढ़ी गईन एकदम।